जात बाय, टूटा जात बाय कमरिया। आज हमार जो नतोहिया होती, तब उन्हन कितना मिजती सरती, कितना तेल लगाए डरती। अरे मोटका, तू जवन बैठी हउ, तू तो तनको ध्याने नाहीं देत हउ। काव कही बूढ़ा, तनका फिर से कहा तो। यहाँ आपन गोड़ हाथ वैसे टूटा जात है, तू और एक ठो उखमज भय रहत हो। लाओ, लाओ, धई के कचर दी, लाओ, आओ कचर दी, तनका सही हुई जा। अरे मोटका, जैसे तू हमरे सथवा करबो, वही मेर तोहरो पतोहिया तोहरे सथवा करिहैं। तोहरे जवन करे के होए कइ लियो तू हमरे सथवा। अब हम बताए के उन्हन का जाबे, हम मरे लागब तो उन्हन कुल का बताए देबे कि मोटकी हमरे सथवा कौन मेर करत रही। अरे बुढ़ंचा, तू आपन देखो, हमार ना देखो। हम तो इतना बनाए दे हैं ना कि कुल हमरे पतोहिया नतोहिया कुल हाथे पे ले रही हैं। तोहरे खानी थोड़े ना कि हमरे सबके करती कुछ नहीं रखे हो। देखो, ये हमार बुढ़ौती अस गुजर जाए कि तुम देखत रह जाबो। देखे वाले तमाशा देखिए, तुम्हें का पता है। अरे मोटका, वो तब का बताई, हम तब तक रहब नहीं, नहीं तो हम देख लीत, देखी तहार कौन मेर बुढ़ौतिया बीतत है। अच्छा चलो, तनका लेटो, लाओ कचर दी, पकड़ पकड़ चिल्लावा ना करो। हाँ, एक ठो उखमज भय रहत ही। यहाँ आपन पीठ करिया तो इतना पिराता है, हम आपन कैसे कही? कचाहिन के रहती तू और बुढ़ंचा। अरे मोटकी, मार डारिस दादा, मार डारिस हम्मे। ई तो हम्मे कचरत बाटे, मार डारिस दादा मोटकी हम्मे। बचाओ, अरे कहाँ है रे कुल? बचाओ मोटकी हम्मे मार डारिस। अरे बूढ़ा, का सोचे रहू? तू मैं यस तस समझे रहू? अरे हम खाते पीते घर के हुए, तो तू काला था, तोरे कहीं पतर सूट कही है ना, बहुत पिरात रहा। अब लाओ कचरी, अब जब कचरी तो का चिल्लात हो? आराम से सीधे ऐसे पड़ी रहो, तब चिल्लायू। नहीं छोड़ छाड़ के निकल ले बब्बा, बुढ़ंचा। अरे मम्मी जी, ई का करत बाटू? ई का? ई दादी के तू काहे कचरत बाटू? अरे पतुआ, ए रे तो ही है, तोनन बदलवा लिहो इनसे, मोटकी से बदलवा लिहो। जैसे कहेन तनिका भर हमार पिठिया सार दे, बहुत पिरात बा। और ये हमरे देखते चढ़ के पिठिया पर उनके लागम, हम का करी? तू डारिस हमार हड्डिया पसलिया। अरे ए बूढ़ा, ए, तू आज के लतवा से सारत है, जान जब पतोहिया बाहर जाए लगबू ना, तो तोरे मुंह में एक चम्मच पानी नहीं डाला जाए, और का? ई मीजे सारे तो बतिये छोड़ो। अरे बूढ़ा, हम जानत ना रहे कि तू लतवा से सरबू आज ही का। अरे बुढ़ंचा, अबहीं पिहिकत रहू, और जब लतवा सारी तो काहे चिल्लात है? ऐसे घूमो थोड़ा, जब मर जाई बुढ़िया तब लगा दो लतवा, हम रोवे ना जाई, एक कुल्ला का पानी ना देबे। ई जौन आज कितना गति करे बाटी। अरे बूढ़ा, तू इतना दुख माई दादा और कुल हमरा दादा माई के ना चढ़े लागी, सब याद आवेला। तू कचरे रहा। ऐसे परी रहा ना। देखा जात बा हमरे सब, आओ दे टाइम तब बतावा जाई हमरे सब तार। अरे दादा, अरे दादा, दुलहिन ये देखे त, इसे कहा ना तनी भर हमार दहिया ये सार दे, बहुत पिरात बाटे। आई मोटकी आग चढ़ली से हमरे दहिया पर, अब हम का करी दादा? तू डारिस आज हमार हड्डिया पसलिया एक न रहे दी। अरे टुढ़ंचा, देखी तू मरे लगू तो तोहे कफन ना नसीब होई, कफन ना नसीब होई। तू जतना आजी के हमरे गत करे बाटू, देखी तोहार कौन गत करब हमरे लोग, देखी कुल हमरे लोग देखित बाटे। अरे छोटकी का धकेल के बाहर कर, बुढ़िया के नाई आजी के मार डारी दादा दबाई के। ई मोटकी इतना मोट बा कि घुसकते ना बा दादा। कचर के मार डारी, ढकेल तनका जोर लगाए तो। अरे हे जिज्जी, लगाओ तो, लगाओ डॉक्टर असरी लगा फोनवा, लगाओ, आवे कुछ मरहम पट्टी करे, दवाई दर्पण दे दिए कुछ। आज तो ई मोटका बूढ़ा अपने तो ले बीती है आजी का, का बताई। अरे तोहन दोनों का पता कि हमारे यहाँ कितना तारे हैं, वह कुल बदलावा अब लीद बाटे। कचरे दे तिनका, कचरो ना दे, तोहन ढकेल पकेल के यार क्यों ना आज इनका निकाल लीद कुल, हम जितना ये तार ले ही ना बूढ़ा, आज कुल इनका निकाली हम। अच्छा ना रो आजी, चुप हो जाओ, चुप हो जाओ, डॉक्टर के लगे हम फोनवा कइ दिहन है। बे आवत है डॉक्टर, दवाई दर्पण दी है, आराम हो जाई। वो का जानती टुढ़ंचा हमरे, वो गति उनके करा जाई हमरे लोग, और उन्हें बुढ़ाए दे तनिका, अभी उनके पैरुख चलत बाटे, तब अपने मन के करियत बाटी, बुढ़ाए दे तनिका। अरे आजी चुप रहा, अब डॉक्टर के लगा फोनवा किया ना, वो कुल लेके दर्द के दवाई वाई सुई उई लेके आवत है। अच्छा चुप हो जा बूढ़ा, जौन कचरी तौन कचरी, अब नाई कचरी, अब हमरे सब आ गए। अच्छा चुप रहो। चल ले चलो, ले चलो, ले चलो, हाँ, खटिया पर ले चलो लेटाई, ले चलो खटिया पर लेटाई, बड़ा डर होता है। अरे हमार बच्चा, हमार बहिनी, इन्हें के पकड़ के ले चलो, हम खड़ी नहीं है पाइत बा। आज तू डारिस हमार मोटकी बिटिया, तू डारिस बच्चा, तनका सही से पकड़ो, हमें टेका के ले चलो, नहीं खटिया ले आओ, यहीं हमें खटिया पर लेटाई दे बच्चा, हम जा नहीं पाइब। अरे बूढ़ा, आज तो बच गई ना, दोनों आ गई, फिर कहियो मिली ना तब तहार हम बताए, तहार कुल थका उतार लेब हम। जौन तू बैठे बैठे तोहरे बड़ा बात आवत है ना, तहार कुल थका हम उतारब। आजी चुप हो जाओ, चुप हो जाओ, डॉक्टर आइ गए, अब चलो लेटो, तनका दवाई ववाई कराओ, अब चुप हो जाओ, जौन होइ गए तौन वापस तो आई ना, अब ना ऐसे हुई, अब हमरे सब हैं नहीं, चुप रहो अब। अच्छा अम्मा, अब तुहू चुप हो जाओ, बहुत ना बोलो, तू कम नाई किहू है, मने उनके उठे के बदा नाई होत बाटे, उम्र न मारी है, ई में केहू कचरत है? अरे तुम्हें इहे कुल करे के रहा तो पहले न बताए दे होती। देखो बच्चा, देखो तोरे लोग आई डॉक्टर की नाई, देखो ला बहिनी खटिया ला, वही पर मैं लटाए देउ। देखो डॉक्टर आइ गए मानो, डॉक्टर आइ गए, देखो।